अरे बड़ा गुन बाटई हो, बड़ा गुन बाटई, साइकिलिया मा हमरे बड़ा गुन बाटई। हाँ, बड़ा गुन बाटई हो, बड़ा गुन बाटई, साइकिलिया मा हमरे बड़ा गुन बाटई। अरे ना डीजल पियई, ना पियई पिटरोलवा, अरे फ्रियई मा तुका घुमावई पूरा टोलवा। अरे भैया, इहै जान लिया, बहुत खर्चा बचती बाटै, बड़ा गुन बाटै। साइकिलिया मा हमरे बड़ा गुन बाटै। हाँ, बड़ा गुन बाटै हो, बड़ा गुन बाटै। साइकिलिया मा हमरे बड़ा गुन बाटै। अल्ले लल्ले हमार धन्नो, हमार बसंती, हमार चंपा कली, आवा तुहें बढ़िया से पोंछ के चमकाई देई आज। पोंछ भया कि नाहीं साइकिलिया? 4 घंटा होइ गए इनका साइकिल धोत पोंछत, अबहीं तक इनका साइकिल नाहीं साफ भई। अरे मटका, रेडी कइ देहन साइकिल धोए पोंछ के। देख कैसे एकदम लकालक चमकती बा, जैसे एकदम नई साइकिल होए। अच्छा, अब चला जल्दी बजरिया लइके हमरे सबका राखी वाखी खरीद लावा जाए। हाँ, एक दिन पहिले से जाए के बढ़िया बढ़िया छाँट के बढ़िया राखी खरीद ले अपने भैया के ताईं, नाहीं तो बाद में मिलत ना बढ़िया राखी, आ महंगी होइ जात है। हाँ दीदी, सही कहत बाटू, रखिया के दिना बहुत महंगी होइ जात है रखिया। हाँ, यही मारे पहिले चला खरीद लावा जाए नीक नीक राखी। अब खड़ा होइके हमार मुँहा का ताकत हा, चलते ना अब। हाँ, चला जीजा, चला लइके हमरे सबका बजरिया। अरे, एक साइकिल पर दुई जनी कैसे बैठ के चलबू? एक जनी के चले के होई, चला। चला जाए, हमरे दुइनो मिला चला जाए, अकेले ना जाए केहू। हाँ जीजा, हमहू चलब बजारे, हमहू राखी खरीदे के बा अपने भैया के ताईं बढ़िया बढ़िया नीक नीक। हमहू ले चला जीजा बैठाई के। अरे कहाँ बैठाए ले सढ़वाइन तुहें, अब खपाली बैठाए के ले चली, पीछे तो मटकी बैठी रहे। हमार साइकिलियो थोड़ी कमजोरी बा, देखत यहाँ 4 साल के होइ गए बा, केतना लोड बेचारी उठाए न पाए साइकिलिया हमार। हम ई सब कुछो नाहीं जानित, चाहे मोड़े बैठा के ले चला, आ चाहे कैरले पाए, चला जाए हमरे दुइनो मिला। अरे का वा बनवारी बेटवा, सबेरहिन सबेरहिन दुइनो परानी दहकच्चर किहे अहा। अरे छेदी काका, देखत आई है मेहरारू का, बस अपने वाली करत ही बा। तुहिन बतावा छेदी काका, एक्कै साइकिल पे इनके दुइनो जनी कैसे बैठाई लेई हम? ऐसन साइकिल हमार कमजोर होइ गए बा, पुरान बा, अब बैठाई लेई, पता लागे वह जौन बची बा वह खतम होइ जाए। अरे कौनो बात नाय बनवारी भैया, बड़की भौजी के तू बैठाई ले पिछवा, हम सढ़वाइन का पिछवा बैठाई लियत हई, छेदी काका का अगवा बैठाई लियत हई हम। हमार साइकिल तो अबहीं नईन बा। हाँ बनवारी बेटवा, सुखवा सही कहत बा। सढ़वाइन का हमरे सब बैठाई लिया जाता है और तू दुल्हनिया के बैठाई लिया। लाई चला, चला, हमरे सब बजरिए चलत हई। अरे वाह सुखे भैया, बहुत बढ़िया टाइम पे आइ गया। अरे मैं निकला वो गड्डी लेके, रास्ते में एक मोड़ आया, मैं वहीं साइकिल छोड़ आया। हाँ, एक मोड़ आया, मैं वहीं गाड़ी छोड़ आया। हाँ, सुखे भैया, छेदी काका ऐसे गावत बजावत चला, थोड़ी मन मनसावन हुआ करे। अरे कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने दिशा में? हाँ? कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने दिशा में? ओ जरा ठहरे, ठहरे ये सुहानी सी डगर, जरा देखन दे, देखन दे। हाँ, कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन दिशा में? अरे तू तो रहाइन दिया गावे का, तहार गवनई सुन के जे मरहिया ना रहे, वहाँ मरी जाए। ये हवन की ना रहे, घुआए घुआए पता ना का फटे आवाज में गावत है गाना, बड़का गवैया बना है। अरे मटका, अपने तो कहियो कि गावत बजावत चला, टाइम पास होइ जाए। अरे झगड़ा फगड़ा छोड़ा, वह देखा आइगे बजार, आइगे, पहुँचे वाला है बस। हाँ, तो ई तो बहुत दुकान लागी है राखी वाखी के हो, देखा महन्ना दुकान दुकान सजी है। आज तो बढ़िया नीक नीक राखी लियब अपने भैया के ताईं, सोने के लियब या तो चांदी के। देखत यहाँ केतनी नीक नीक राखी बा दुकनिया पर। आहिरा में देख के हमरे तो लालच लागत बा, लालच। अरे बहिनी, रखिया तो बहुत बढ़िया बढ़िया बा दुकनिया पे। हाँ, बतावा तो हो, कौन वाली राखी चाही तोहरे सबका? अरे भैया, का पूछत हा, कौन वाली चाही, कौन नाय? अरे वाह, हुआँ जौन टांगे है, वो धागा वाली रखिया, वह दे दिया चार ठो। अच्छा, तो ई धागा वाली चाहिए भैया, ई तो 10 रुपए के बा एक ठी। का 10 रुपए के राखी? जा यार, 2-2 रुपए के राखी मिलत ई वाली धगवा के, तू कहत हा 10 रुपए के एक ठी। हमरे सबका बेवकूफ समझे हा का? गाँव के मनई देख के सारे लूटत हा। अरे धोखाधड़ी करबा तो गिराई बीसन लाठी मारब। हाँ, बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। अरे तू चुप रहबा कि नहीं? रखिया हमरे सबका लिए के बा कि तुहे लिए के बा? हमरे सब बांधा जाए, हमरे सब लिया जाए अपने मनपसंद के कि तुमका देखे के बा? अरे वह हमा का बारे चुलबुला के माई, वह जवन वह धागा वाली देखा दी, वह ले ले चार ठो, दू दू ठी ले ले दोनों जनी। हमा छांटे बीने का बा। धागा पागा वाली राखी ना ले जाब हम अपने भैया के बांधे ताई। धागा वाली 2 रुपल्ली के राखी ले जाब हुआँ। धागा फागा जमाना चला गवा। ए जीजा, तू एकदम उहे यहाँ। अरे लाओ भैया, वो चांदी वाली राखी देखावा हमें, चांदी वाली। अरे मटकी, सोना चांदी का राखी लेके का करबी रे? हाँ दीदी, हाँ, चांदी वाली रखिया, देखा, बढ़िया बढ़िया डिजाइन में वह ले लिया जाए। ऐसा ही सब यह चांदी वाली राखी ले जाती है बांधक ताई। ला भैया, तो चांदी के रखिया देखावा बढ़िया बढ़िया डिजाइन में। अच्छा, अच्छा, रुक जाइए, दिखा रहा हूँ चांदी वाली राखी, बढ़िया बढ़िया डिजाइन है हमारे पास। सोने चांदी के राखी खरीदती है, बताओ भैया। लिए देखा, ओरिजिनल चांदी के स्पेशल डिजाइन में राखी मंगाए है। एक नंबर के वीआईपी एकदम डिजाइन बाई। अब बहुत तगड़े में बिकी बाई, हर तीने चार पीस बची बा। अरे लाओ देखी तो भैया, लाओ देखी। हाँ, हाँ, लिया, देख लिया। देख बहिनी, देख, नीक बा रखिया ई। अरे दीदी, बहुत मस्त तो लागत बा रखिया। ले लिया, यह ले लिया। चांदी खइया वा, भैया के हथवा में बहुत मस्त लागे। हाँ, तो भैया, यह वाली दे दिए है, चारों रखिया जाना। हाँ, हाँ, ले जा, ले जा, चारों ले लिया। तो कै रुपया भाव भैया के? अरे, एक ठी 1000 रुपया का, तो चार ठी है तो 4000 रुपया भावा। अरे मोरी मैया, 4000 रुपया का राखी? दिया जीजा, पैसा दिया। अरे, तनी महंगी राखी का करबू सड़वाइन? अरे जीजा, चांदी के राखी है तो महंगी तो रहबे करे। रोजे रोजे राखी थोड़ा खरीदा जाए, साल भर में एक दाएं तो खरीदा जात है। दिया जल्दी सब पैसा, चला घरे। अरे मटका, इतना रुपया कहाँ हमरे लगे बा? वह 40-50 रुपया लेके आए रहन हम, सोचे रहन कि 15-20 रुपया के राखी ले लिए जाबू, वही में और 15-20 रुपया के खाना पीना कुछ हो जाए, चाय नाश्ता। अब दिमाग ना खराब करा हमार, हमें राखी पसंद आई बा और यह राखी हमरे सब लिया जाए, पैसा लाग दिया चाहे जहाँ से। अरे अब देर ना लगा, लाओ पैसवा दिया हो। ए भैया, इतना रुपया ना आए ना हमरे लगे भैया, हम गरीब आदमी, इतना 4000 के राखी थोड़ो खरीद पाउब। अब का करे खिया आए हा, चांदी वाली, सोने वाली राखी हेरे। अरे भैया, ये रखिया हमरे सब लिया जाए जाने, अब पैसा जुगाड़ करवावत है हम। हाँ, जल्दी लाओ पैसा दिया 4000 रुपया, ज्यादा बकवास ना करा हियाँ। अरे दुल्हन, पैसा ना आए ना तो लिया यह साइकिलिया दे दिया बनवारी के। अरे सारे बुढ़वा, ये हमार साइकिलिया कहाँ ले आवत है रे? हाँ, सही करा, छेदी काका सही करा। रखिया तो हमरे सब यही लिए जो चंदिये वाली, चाहे साइकिल बेचे के पड़े, चाहे घर दुआर बेचे के पड़े। हाँ, तो बतावा हो दुकानदार, अबहीं नई साइकिल बा, एतने में होई जाए राखी के दाम? हाँ, हाँ दादा, होई जाए, होई जाए, आराम से होई जाए। लावा साइकिल हारी करा, ले जा राखी। हाँ, तो लिया भैया, रखा ई साइकिल, आज से ई साइकिल होई गए तोहार, और राखी दे दिया दुल्हनिया का।